हेलो, हेलो। हाँ, कौन? अरे, हम भोइलोचन प्रसाद बस्ती जिला से बोलित बा भइया। अंबानी भइया बोलत हौ? हाँ, बोलो। अरे भइया, जनता का काहे इतना दुख दर्द दिहे हो भइया? तुहें कवन तकलीफ? आखिर में दुनिया के नंबर 1 पे चलत हो, इतना रुपया तोहरे है, तबो घट घटी धरे है। मने रिचार्जो के दमवा काहे बढ़ाए दिहो हो इतना तू? जनता खून चूसे म तुहू लपटियान हो का? कौनो मेर तो बेचारा गरीब मनई दाएं बाएं कइके कौनो मेर रिचार्ज करावत रहा, और वहू तो 50-60 रुपया बढ़ाए दिहो। बताओ, कहाँ चला जाए जनता? मने तोहरहू भइया रुपया कमी होइ गए बा का? हम तो सुनन रहा कि बहुत अमीर आदमी हो, उतना अमीर तो हइये नाई बाटे, लेकिन यह चिंदी चोरी करत हो तुहू भइया कि लड़िकवा का जौन बियाहवा करत हो, ओकर खर्चा जनता से निकरबे हो का भइया? ई जवन भइया रहनवा हनवा का नचाए रहे हो, पता नाहीं कतना करोड़ दिहे रहो, हम तो गनतिये नाहीं गन पाइत भइया। सुनन रहा बहुत रुपया उपया दे दिहो रहा, तो यह कुल पैसवा निकारे खरतिया का कुल करत हो का भइया? अरे बताए हो तो गउँवा में से जौन जौन नचनिया भेज दिहो होइत कि तमाशा देखे वाले हैरान होइ जाते हो। अंबानी भइया, का करे ओकर ओतना कुल महंग बोलाए लिहे रहो, जब नाई पैसा कौड़ी रहा, थोड़ा कमाई खर्च किहे होते महाराज। और एक्को टोक जो हमसे बताए होते भइया, तो 50,000 में जौन ऑर्केस्ट्रा करवाए देत कि देखे वाले तमाशा देखते। हमें लागत है भइया, मैरिज हॉलो वालो बुक कराए होबो 200-400-500 करोड़ में। बताए होते यही कुल बढ़िया बढ़िया मैरिज हॉल लाख 50,000, 2 लाख में जौन बढ़िया बढ़िया के एकदम वीआईपी मैरिज हॉल मिल जात। अउ तो गाँव में करते तब तो कुछ पता चलत, पता नाहीं कहाँ इतना रुपया खर्च कइ दिहो, ओकरे बाद अब जनता से वसूल जात है ओका। एका भइया, एकरे बारे में विचार करो, नाहीं तो मामला जाई गड़बड़ाए। वहीं तक 80-90 लाख सिम दूसरे कंपनी में चला जाए चुका बाटे, और जौन थोड़ा बहुत बचा बा आई, वह कुल चला जाए, जो रिचार्ज के दाम घटाए नाहीं तो एका जान लिहो। ए पर विचार करो तू जल्दी। जब भइया पैसा कौड़ी नाई रहत, इतना देखावटी करे बिना कवन जरूरी रहत? थोड़े कमाई में कइ लिहे होते तब ठीक न रहत। अब जनता के लगे रुपया वैसे नाई बा, उनसे निकारा चाहबो तो कहाँ से निकरिहैं? तो तोहार सिम छोड़ देबे करिहैं वह सब, लेकिन रुपया तुहें न दिए जइहैं वह। हेलो, अंबानी भइया, बोलत नाई हो कुछ? एक तो फोन नाई लागत रहा, जब से रिचार्जवा महंग कर दियो, तब से नेटवर्कवा गायब होइ गए। तब हियाँ टवरवा के लगा आए, तब जाके तोहार फोनवा कौनो में लाग पाइस। बोलो भइया, कुछ विचार विमर्श करबो कि नाई पहर करबो कुछ? अरे भुइलोचन भइया, केका हर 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 दाबे हो हो? काका, 1 मिनट, 1 मिनट काका, बतियाइत बा अंबानी भइया से। हेलो, बोलो भइया, अंबानी भइया, कुछ बोलो, काहे नाहीं बोलत हो? ठीक है, ठीक है, विचार करते हैं, देखते हैं कुछ। हाँ, एका भइया विचार करके घटाओ रिचार्ज के दाम, नाहीं तोहरे लगे कस्टमर बचिहैं नाहीं जियो वाले का, हम नहीं लिखित कहो दे दी तुहें। का हाल है काका, यहाँ कहाँ भागत चला आए हेरत हेरत हमें दोनों जने? अरे भइया, यही खेतवा में रहन तो सुनन कहूँ बतुआत हो, तो हम कहन चली देखी किससे बतुआत हो रिचार्ज उचार्ज के बारे में। अरे काका, अंबानी के लगे फोन मिलाए दिहन रहा, वही बतुआत रहन कि एकर दमवा घटाओ, वही बारे में बातचीत करत रहन, कहिन है ठीक है, देखते हैं, देखो का करत हैं। हाँ भइया भुइलोचन, रिचार्ज वाली समस्या तो बढ़िन गए बाटे, ई तो चिंता के विषय हइये है। मने 50-60 रुपया इकट्ठे बढ़ाए दिहन, अरे 2-4 रुपया बढ़ाए होते तब दूसर कौनो बात रहा, लेकिन इकट्ठे में 50-60 रुपया बढ़ाए दिहन भइया। और यस है, यह तो हमें लागत है सरकारों को कुछ विचार विमर्श करे के चाही, लेकिन सरकार चुप्पी साधे है, पता नहीं काहे। भइया, जब दाम नाई घटाएन तो हम तो सिम दूसरे कंपनी में पोर्ट कराए लेब, चलाए न पाइब, काहे पैसा कौड़ी वैसे नाई जनता के लगे है, कहाँ से रिचार्ज कराए पाई इतना महंगा। अब भइया, दर्शक लोग, अगर वीडियो अच्छा लाग हो तो चैनलवा हमार कम से कम सब्सक्राइब कर लो भइया, उससे आप सबका कोनो नुकसान नाई होई। हमें तो लागत है कुछ डर के नाते सब्सक्राइब नाई करते, कहूँ कुछ होए ना जाए। सब्सक्राइब कर लेबो भइया तो वीडियो सबसे पहले आपके मोबाइल में जाए, जैसे हम डारब तैसे पहुँच जाए वीडियो तुरंत।